गोरका सबही मन भावई, गोरका सबही मन भावई, संवरका मा कौन कमी बाय? गोरका सबही मन भावई, संवरके मा कौन कमी बाय? गैसी पर कई रोटी सब खाई, ई चूल्हिया मा कौन कमी बाय? ए बहिनी, गैसी पर कई रोटी सब खाई, ई चूल्हिया मा कौन कमी बाय? अई हाँ बहिनी, सही कहत हई कि नाय? आजकाल ही देखा त बहिनी, कौनो मेहरारू के चूल्हा नाय बारे के मन कहत। बस वही ठुक्क से गैस जलाई लिही, दाली भात रोटी बनाई लिही, चला छुट्टी। मुला बहिनी, अब ठंडी शुरू होई गए बा, और जबले ठंडी न खतम होई जाए, तबले हम तो चूल्हे पे खाना बनाउब। अरे हाँ बहिनी, यही तापा करा आगी लाए, दमदा करा, और खाना बनाए रहा, न जाड़ा लागे बहिनी, न कुछ। सबसे नीक बात ई बहिनी कि जतना नीक खाना चूल्हा पर के लागत है, वतना गैसी पर के थोड़ो लागत है। अरे का बा हो बड़की जीजी, के सकियले बरबराइ डावत यहाँ? अरे आवा, आवा ललका बहिनी, तुहूँ आई गयू। आवा बैठा, बताई का बरबरात है। अरे जीजी, आज हथपैया रोटी बनवती यहाँ का? और का ललका बहिनी, बढ़िया हींग ऊंग डाल के एकदम चटपटा चना के साग बनाए है और हथपैया रोटी पवत है लाल लाल। बहिनी, घिउ लगाए दियत है वही में। अरे वाह जीजी, राम धे, तू तो ललचुआए देबू हमका। अरे ललचिया ना ललका बहिनी, एक रोटी लइके खाइ लिया तुहूँ, जानिउ। हाँ जीजी, अब आइ गए हई, त तोहरे हाथे के रोटी खाइन के जाब। अरे वाह वाह ललका जीजी, खूब अकेले अकेले गाँठतिया है। अरे मोरी मैया, दखिनाही आइ गए सूंघत सूंघत। आह, अरे वाह बड़की जीजी, अरे जीजी, का बनाए है, एतना जोर महकत बा? यह देखा बहिनी, आइ गए हाही टोना लगावे। अरे जीजी, जैसे चना क साग महकत हुए, हिंगियाहिन, हिंगियाहिन। यह देखा बहिनी, ये जान गई साग बना बा। अरे बहिनी, उहै निहार बा, हड़िया में साग बा, मोर जियरा लाग बा। एनहन हमें खोटत देखि लिहे रही हमरी जान चनवा क सगवा, तबै आए आए पहुँच गई। चला बहिनी, कौनो बात ही नहीं ना, सखी सहेलरी हुए, एक एक रोटी खाई नहीं है त का होई जाए, का हमार घटी जाए? कम से कम बहिनी खाए के बखान तो करिहैं कि बड़की जीजी खिया गए रहन त हथपैया रोटी पाए रहन खाए का। और बहिनी, आजकाल के मेहरारून के बूत बाय, हथपैया रोटी बनाई के खवाई दिए। बस वही गैसी पे पातर पातर टिकरी चाहे जवन बनाई लिए। बात तो सही कहती है बड़की जीजी। अरे बैठ जा दखिनहा बहिनी, बैठ जा, ना कहबू बड़की जीजी बैठइन का नाई कहीं। वैसे ला बड़की जीजी बतिया सही कहती है, जतना नीक चूल्हा पर के खाना लागत है, वतना गैसी फैसी पर के नाई लागत। मुला बर्तनवा माजब त खराब लागत है, करिया करिया। हाँ दखिनाही, ई बतिया कहू त मानी। हे बहिनी, जड़वा के दिन में करिखावा बर्तनवा मांज दिया ना, तब हथवा वथवा जैसे कोयला होई जात है, कोयला। केतना रगड़ी रगड़ी धोबा, सफाबे नाई करत। उहै त हो बड़की जीजी, यही के मारा चूल्हा पर नाई बनावे के मन कहत। लेकिन बहिनी, हम तो ठंडी भय खाली चूल्हे पे खाना बनाउब, ऐसी तैसी में गैस फैस। अरे बहिनी, पिछली दइया हम जब से जाड़ा शुरू भा है, और जबले जाड़ा खतम ना होइगा है, तबले चूल्हे पे खाना बनावत ही रहन। मुला हमार हाथ देख लिया तू, तब ऐसे उज्जर के उज्जर रहा, कहूँ करिया नाई भा रहा। अहि रे मोरी मैया, ऊ कैसे ललका जीजी? हथवा में दस्ताना पहिर के खाना बनावत रही का? बर्तनवा मांजर के प्लास्टिक पहिर लेती रही हूँ? अरे नाही रे दखिनाही, ये बहिनी, यही धनवा के भुसिया में निरमा मिलाई ली थी और हाली हाली रगड़ रगड़ मांज ली थी बर्तनवा। आ तब के बहिनी बर्तन फर्तन हाली हाली धोए के हटाए दिया आ तुरंते साबुन लगाए के आ बुरुस मार के घसर घसर हाथ धोए ली थी। बस 2 मिनट में बहिनी एकदम चिक्कन। हाँ, अब हमहू ऐसे करब ललका जीजी। राम धे, यही हाथ करिखा हुए के मारे हम चूल्हा पे खाना नाय बनावती रहन। और यह जान लिया ललका जीजी, जाड़ा का दिन आए जात बा, गैसी वैसी के लगे बड़ा जाड़ा लागत है। चूल्हा पर रहे खाना बनाई लियब, वैसे तापी लियब। और का बहिनी, चूल्हा केतना नीक कवन ईंधन हुअत है। और सबसे मेन बात बहिनी, पैसा के केतनी बचत होई जात है। हाँ जीजी, सही कहती है। देखती है बहिनी, 1200 रुपया गैस सिलेंडर बा। ये से अच्छा बहिनी चूल्हवै न बारे। अपने गांव देश में दुनिया भर के लकड़ी नहीं रहत है चारी ओर। जंगले चली जा, खेते चली जा, मारे लकड़ी लकड़ी मिली जाए। और गोरू बछरू हइये यहाँ बहिनी, कंडी पथती नहीं है सब जनी। हाँ जीजी, ईंधन का कमी बा गाँव में। अच्छा जीजी, अब देखाई दियो, हमहू चूल्हे पर रोटी बनाउब। हाँ, हाँ, बनायो, लेकिन अब चुपाई मारे रहा। ए बड़की जीजी, रोटिया सेकत यहाँ, एकाध ठो गौनइये गौतू। हाँ जीजी, हाँ। हाँ जीजी, हाँ। अपने दर्शक भइया बहिनी कहे रहे भोर जगावे वाला गीत गावे का, उहे गौतू काहे ना? हाँ बहिनी, सब जने कहे रहिन ही कि भोर जगावे वाला और सांझ जगावे वाला गीत गाई देइहैं जीजी। त लिया बहिनी, भोर जगावे वाला गीत सुनत जा। चला ले गाड़ी।